का बा, सुना। अच्छा। हम बताओ, कोई पर्दी डाल देती तो। ये डलाऊ पर्दी हमका। और तो जौन चार चक्को बा स्कॉर्पियो ना, हाँ। वो कहत रहे ना, बंटवाओ, बेच दे। का भाई हो? हैं? का भाई? पकड़ तो। ये सब तू करबे तू? ओए, हमका खुदे कहत रहे, हम ना कहत रहे छी। हैं? ये खुदे कहत रहे हमका। का सोचत पहुड़ा हा तू हियाँ? का सोचत पड़ा है का? घर में से किचाई जल दिया, ऊपर से हम पैसे मांगत यहाँ। का करिहे पैसवा इतना? अब ये तो हमरो ना समझ में आवत, का करिहे अम्मा पैसा। इतना पैसा दिन जात रहत, पता ना का कर डावत ही, हमेशा उनका खर्चे लाग रहत है। अबे एक हफ्ता पहले पैसा दिन गिरा है। रहा दा दे, हो जिन, अब कैसे मांगे दे उनका? हाँ, ले फोन करके मना कर दे। का मना कर दी? वहीं यहाँ जा मना कर दे ना। ए ना है, ए अम्मा ना है। तो? तोरे अम्मा, उनका मना करा। हाँ, तो दे देना, कौनो जरूरी काम हो तब तो मांगत नहीं है। अरे तो बतावत यह जरूरी हियाँ देखत यह पैसा ऐसे ना, ना बस वो मांगे रहा डर के रहा, हम पैसा भेजाए जाई। जौन हमका दे रहा धरे यही उहे तो कहा दे नहीं दे। रहा दिया। बीच छेड़ी दिया है, एक छेड़ी निकाल दें का बेच के? अरे अबे फायदा ना बा कौनो ना, ई बिना ना बेचत यहाँ। हाँ, फायदा ना ने। नान नान बच्चा है ये यहाँ अबे। ससुराई जाए पर सारे ये पूरा गाँव थी कमरा सेंट से मारत गमकत रहत है। हाँ, तो उही से उनका खर्चा चलत है, ठीक बा? खर्चा चलता है। ई बतावा, ई भैकरो केकरे कहे में चलता है, इतना हमरे ई ना समझ मिलता है। हमका का पता केकरे कहे में चलता, हम खुदे परेशान ही। है बतावा ला ससुर ना जी, हम कबाड़ बेचत रहे, हमका निकाल जौन कबाड़ आ जाए, हमरो का कबाड़ ना बेचाए। अच्छा, कबाड़ो ना बेचे देहें? कहाँ बेचे दी? बतावा, पड़ा है सड़ी जाए बरसात में पूरा। पता ना कैसे होत जात ना, का जानी केकरे सिखाए बहकाए में लाग गा। अबे ताई तो इस तरह ना रहेन है। हमका लागत है इनके मेहरारू ऐसन करत ही है। पता नहीं के करता है, वो कौन नहीं जाने। अब हम करे लागब ना, तो सोचिया ये है कि कहार के ये। का कीन जाए फिर? का कीन जाए, उहे कहा था, हम तो लखत है कि गांव देश में कुछ नाक न कटेगा होती, लेकिन ये हमारे यहाँ एकदम जीना हराम कर दे यहाँ घरे में। हम खुदे डरात रही थी चीजी का, लेकिन अब परेशान करे हैं खुदे। एक काम करे, जौन चूल्हा है, ओका उठा के धर ले, अपन बताई। वह निशान कैसे खाना बनावे। धैले? हाँ। किचाहिन फिर होए उहे। वो किचाहिन करता हुआ अपन कोई चीज ना छुआ देता है, ओकरे बाद चूल्हा हम लेके आ रहे खरीद के। जाओ, ओका निकाल धई दे, बताई हम। चला ठीक है, जाती धई दी थे। वही गैस में निशान बनावे खाना। चला ठीक है। कहाँ गए रहे? यहीं बहरवत रहे है। का करत रहे बहरवा? कुछ ना, वैसन खड़ा रहे, उन्हें भैकरा पूरा कबाड़ हेर के बेचे जात रहे। तो का करे? का करे, का मना कर दिन, हमके एको कबाड़ ना बिचाए। ठीक करे, उनका कौने न तरह सामान दिखात रहत। हाँ, एक काम करो, जा चाय बनाए दे, पी तो। ठीक है, जाते हैं। सिलेंडर आ चूल्हवे ना है ना, चली तो बताई। तोका कह रहे चाय बना, तू खाली आए है? का बनाई हुआ, चूल्हवे ना है ना। चूल्हवे ना है ना? नहीं ना। अच्छा, हमका लागत है नहीं भैकरा खोले होइहैं, ओका पाए रहे ससुरारी में ना। हाँ, उन्हें गुण हो सकत है। कहाँ बाटे नहीं। कहो भगत। बोला। जौन मिशन में लगा रहा, सक्सेस भा कि नाय? कुछ जना तो नात ना आया है। अरे मान के चला, 70% सक्सेस हो गया है। अच्छा। चिंगारी डाल चुका है, तू जा पेट्रोल डाल के आओ। ठीक है, हम तो डलबे करब यार। अब ऐसा हिसाब से ना, हाँ। काम के हाँ, कि शक ना होए। अरे यार, टेंशन काहे लेता है? तोसी बढ़िया हम घी डाल के हुए, समझे? अरे हम जानता है घी डाल के हुए, लेकिन ध्यान देहा बस, क्योंकि जानता है बहुत दिमागी है बड़को भाई उनका। चला ठीक है, वो तो हमरे ऊपर छोड़ दे, ओकर टेंशन जिन ला तू। हाँ ठीक है। ठीक है। तनी जल्दी ले चली आवा। आवत है, तनी छिदवावे न पउबे, हमहिन अकेल लाके लादी। आए ले बतावत या तोसी का 20 किलो गेहूं ना उठत क्या है? गरू है बतावत है, के मुंह ना बांध दे, कैसे लई जाबे? तू पहले अपन मुंह बांध ले कर, समझू ना है? कब है हमरे मुँहे का? का बा हमरे मोहि का? हम कहत है जब हुआँ लेके आओ ना बांध पाऊ हुई, यही जरूरी है बांधे क्या? अरे हमके कही जान ऐसे लेके चला जाना, काम मेहनत करिए न सही। तो का करे पिसावा जे चक्किया ही लेके चला जाई खोल के एक दकार के। को भैकरा? का बा? तू चूल्हा खोले का? हाँ, खोले तो। काहे खोले है? हमार चूल्हा है, समझे ना? इनके बाप दे रहन बियाह में, तोका काहे बनावे दी हम? कहो, इनके बाप चूल्हा दे रहन, तू अपन चूल्हा खोल ले है। 1000 हमरे ससुराल में जौन विदाई पाए रहे, हमरो वापस करा, हम चेहरा देखब ना तो है दे। ले, लेबू 1000 तू? हाथ ना लगाए भैकरा, तोका बताए देत ही। अरे तो भाई लतिया वो करे भाई, बताऊ देते तोका भाई हम। हाँ, तो 1000 में वापस करा ना। बता, बता, 1000। जो रात में जागा रहे हम हुआँ। रात में जागा रहे तो हमार सड़ुआइन ना देखत रहे का तू? ई सार एकदम निघर घटे उतर गया का, उठ, भाग के रहे, लाठी तोड़ब तोका भाई, हम बता देते ही। रहा तोका देखाऊ, अब एको चीज न छुए पउबे, सब चीज ही में आधा आधा होए अब। वह कहत है भाई, भाई ही तो निकुरम यहाँ लठिया डाल देबो भाई, फिर आधा ही हम होइ जाई। बचा रहे अब तू। नहीं है। काम कैसे हो जाता है दिन एक दिन। ले लू बनाऊ ही चूल्हा पे पता चले। एका उठावा वो। हिंचा का दाबी पहले। रस्सी लेके बांध पाऊ ना, रस्सी तो मिले ना तोहका। ये तो साइकिलिए उल्टा लेके चढ़ गया हम। का हो रसीला भौजी? भौजी? आवत है। का भा? अरे, कहा तई भैकरा के तनिक समझाए ले, ये सहूर रहत हाथ धोए लेबू। काहे का? अब बताओ, बराती गए रहन? हाँ, गए तो रहन है। हुआँ कहे खाना खाए ले, त कहेन अबे ना खाब। जब देखेन मेहरारू के भीड़ चली तो उन्हें के बीच में जाके खाना खात रहन। अरे तो का भा? और ओकरे बाद मान ला चला ठीक है खाना खाएन, लेकिन जब कहे आओ चली घरे तो कहा था नहीं अबे जयमाल देखब। हाँ। तो हम कहे चला ठीक है देख ले भाई, और तो और सब देखे सेल्फी लेत रहन, और इनका हम देखे ना तो एक मेहरारू के ऊपर कहुआ फांस रख के सेल्फी लेत रहन। सही में? और का? आवे तो उनका हम बताई थी, ये करे जाते न बराती, आज हियाँ बराती जाए के बा, आज हुआँ बराती जाए के बा, ये कह के रोज निकला रहते हैं, इनका दिमाग खराब बा। हमका तो लागत ना, हाँ। कौनो मेहरारू चक्कर है। सही में? और का? अब फोटो खींचे ना, ना तोका दिखा दी तब भाई। रहाई दे, आवे दे तो उनका आज हम दोनों हाथ गोड़ दोनों तोड़ डाउब उनके हम। हम खींचे जात रहे, कहे ना फोटो जिन खींचा, हमका दौड़न मारा है, हम भाग लीन। चला ठीक बा, जा तो अब आज आवे तो उनका हम घरे हिले ना देब उनका हम। ठीक है, तो आपन भौजी हो, इन्हें बताए देता है, तनिक संभारा। चला ठीक बा भैया, अच्छा करे जौन हमका बताए दे। हाँ, ठीक है। बगल हुआ। कहाँ हट के जाई बताओ, तू कहाँ रहे इतनी देरी? वहाँ बगीवा में बैठा रहे। बगीवा में बैठे जाएगी यहाँ? तो का करी? चार दिन से घूमत के बराती हुआ करत बाटे, बस काम धंधा ना बा तोका एको। कवन काम है? अब बराती न जाई, दोस्त के बारात रही, चला करे त का भा? वो बराती में का करे जात है, हाँ? का करे जावा जात बराती? जब आदमी खाना खात रहत, तू खाना खाए काहे ना गया? अरे तो का करे जाए हुआँ खाए, बताओ तिया उनके साथे। अब 52 जने वहीं पे खाए रहतन, हमका अच्छा ना लागत। हाँ, मेहरारू खात रहती तो हम बहुत मजा आवत ना तोका खाना खाए में। ना है, मेहरारू जब खात रही ना, तब जौन आटे एक आइटम और बढ़ गया है ना। का बढ़ा रहा हुआ? रसगुल्ला। हाँ, रसगुल्ला वो डेगे में भर के रखा रहा कि मेहरारू के देख के खात बाटे। अरे तब ना लगाए रहन, जब मनसेधू खात रहन तो, जब मेहरारू आई तो फिर लगा देन ढेर के। हाँ, तो जौन जयमाल पर सेल्फी लेत रहा, कहुआ फात रख रखा। कहाँ हम सेल्फी लेत रहे, के तोका बताई से? कबो हमरो साथ एको सेल्फी ले बाटे? अरे सेल्फी लाए आदमी चाही, मतलब मेहरारू चाही। तो हम खराब है यहाँ? का भाई है यहाँ? अरे हम खराब बेकार के नहीं कहते, हम कहते हम सेल्फी लेते ही ना रहे। ठीक बा, तू घूम घूम सेल्फी ले, हम चुप मार के जाते हैं अपने नैहरे, ठीक बा? हाँ, जा, चली जा, जा, अब आउब ना, कचकच, कचकच लगाए रहबू, हियाँ, हुआँ, दुनिया भर के, जा। घर दुआर हम संभारे, लड़के बच्चे, घूम दूसरे मेहरारू के साथ सेल्फी लेत बाटे। देखा अपन घर दुआर, महतारी बाप, हम जात ही। हाँ, अकेले तू संभाल ले, है ना? कमाए के लाई हम, बताए बैठी यहाँ घर दुआर संभारे। जा, बहुत जाए वाली है नैहरे तो। का हाल है? का हाल है का? भैगरा के मना कइ दिन, हम कहे ना तू हमार चीज छुए, ना हम तोहार कौनो चीज छुअब अब। सही क्या? एक चीज और यार। का? जानता है, जब से भैकरा से अलग भए ना, हाँ। यार, हमार पैसा बचे लाग यार, ढेर खर्चा करवाए देत रहेन है। अब ये हमार देख ले, जब से हम अलग भए भैकरा से अपने, हाँ। 2 लाख रुपया हमरे खाता में होई। बतावा। और जब एक में रहे, तो एक्को ना बचत रही। भाई, मऊ सही है। और तो और, हाँ। हम तो कहत रहे, घर बंटवा लेते, अंदर बस पर्दी मरवा देते। होए, जल्दिए होइ जाए उहो। और चार चक्कवा? चार चक्कवा उहो आधा लेब यार, की बतावत है? तो बंटवाए ला ओका बेचवाए के। अरे का ओका आरिस कटवाई यार? अरे बेचवाए द्या, हम खरीदवाए देब ओका। चला ग्राहक सेट करे फिर। हाँ। बेच दीन जे का पैसे मिल जाए यार। अबे उतना पैसो ना, ना मैं ले ली। अच्छा, हाँ, उतना कहाँ बा? ओ, कुछ भी छुआ जिन दे ओकरा बिल्कुल। कुछ ना छूते ने यार। और कतौ साथे जिन जाया। कबाड़ बेचत रहे न, सब रखवाए दिन। हम कहे, हम आधा पैसे लेब तबे बेचे। और एक चीज ध्यान दे, कतौ साथे जिन जाना तो कतौ मरवाऊ दी। कहो। और का भाई, सबसे बड़ा दुश्मन भाई न होत ही, बल्कि पट्टीदार जो ना बगली पड़ोसी, हाँ। वो साथ दे दी, लेकिन भाई साथ ना दे उनके। ऐसी बात है, हम कतौ जाबे न करब यार। हाँ, हमरे साथे जहाँ मन करे चल्या। अरे यार, तू तो सही ना यार, जहाँ का तोहरे खातिर जान हाजिर रहे यार। चला ठीक है, चला ठीक है, एक हंसिया बुला ली यार। बाल ले। खाना लाई खाबे? अरे रुक जा, खा लेत ही। अच्छा ठीक है, ना खाबे, बैठा तनिक रील्सिया बनाई लिए थी। फालतू रील बनाए, पब्लिक जिन डरवाओ, समझू ना? पता चला कि हार्ट अटैक आ गया, दिक्कत होई है। जिन ना बनाऊ तो हम जात ही आराम करे फिर। बस तोका बनाए खाए ले, तोका कूलर चले के आराम करे से मतलब है, चाहे गाँव सार बर जाए। कहो है अखिलेश भाई। हाँ भैया, वो का हाल है हो? हाल ठीक है यार। बतावा। ई बतावा, तोहरे भैकरा के बीच में कुछ वाद विवाद भा है का? अरे, वैसे सनक गा है यार, वो बस दिमाग काम ना कर जाए, वैसे हल्का फुल्का कुछ भा ना जाए। दिमाग काम ना आए। हाँ। उनका सिखवनिया लाग गा, हाँ। सिखवनिया लाग गा, हाँ, के या भैया ई? भगत। अरे, चुप रहता है यार, वो का है यार, ऐसा? अरे यार, अपने काने सुने हैं, तब तोहरे लगे भाग के आवत ही, समझा? दोनों जने का बतलात रहन, जानता है? हाँ। भगत कहत रहन तोरे भैकरा से कि घरे में पर्दी जोड़ाए ल्या। अच्छा। हाँ, पर्दी जोड़ाए ल्या, उनका अपने कइती आवे जिन देहा, और जौन सर सामान है, सब में आधा आधा बंटवाए ल्या। अच्छा यार, तब यार हमरो लगा एक दिन आ रहा यार, हमका शंका रहा, लेकिन हम ना जानते इस तरह हुआ है यार। ना है तो ओकर देखा, ध्यान दे भा, ना है बहुत जान ला तोरे घर में फूटन होई, ये बता देते हैं। यार सर, देखे हम पागल है यार, इस तरह दिमाग लगाए के झगड़ा लगावता हमरे सब बीच में। वो पागल है, वो पागल है, हमरे देखा था, हमरे आ रहे तोर लगे ना, हमरे मेहरारू के बीच में कैसे करे है मामला। वो तो तोरे मेहरारू चेहरा देखे जाए सर, ओकर नियत खराब है। यार देखा भाई, तू मजाक ना करा, समझे? नहीं, बात सही आई। का सही है? तू 2 दिन कामे गए रहे तो 2 दिन आ रहा तोरे घरे। कामे गए रहे, 2 दिन हमरे घरे आ। हाँ, हाँ। का सारे के रुकत हम बताई। ये पक्का अबे हमरे लगे यहाँ ठीक है, और यहाँ तू वीडियो लेके मोबाइल बनाऊ, ऊ मोबाइल लेके वीडियो बनाऊ। चलो ठीक है, तो अपने न बनाए ले। चलो ठीक है। ठीक है। कहो ए भगत, हियाँ आवा। कतो बराती चले गया का? हाँ, बराती चले गया, प्रोग्राम सेट करे गया है ना अब। रुक जा, फिर तैयार हो जाइए, बुशर्ट पहन ली। तैयार ना हो, पहले ही बतावा, हमरे मेहरारू से का जाए के बताए है? का बताए? अब झूठ बोलबे? कुछ ना बताए यार, भैकरा यार। अरे यार, उनसे जाए के बताए दे, जौन आटा मनसेधू के साथे खाना ना खातन, मेहरारू के साथे खातन बराती में। हम नहीं बताए यार। बोलाई अपने मेहरारू का? यार, वो हमरे दुआरे कहाँ कब होत ही, जो नहीं है वहीं। नहीं, चली आई हैं, बोलाए दी। अरे यार, भैकरा मजाक के भौजी से। ससुर के नाती ही बतावा, तोका इस तरह मजाक करे के चाही, हैं? अरे यार, भौजी से मजाक करब, का तोसी करब? एक बात बता दी, हम घरे रही, तबे हमरे दुआरे आवा करा, ना तो फाड़ न पारा करा, समझा? तोहरे एक मजाक की वजह से हमार मेहरारू नैहरे चली गई छोड़ के हमका। चला जा, अब हम मनाए के लिया लेब ना। लिया आओ, नहीं जाए कहते ही हम। खानवा के बनाए हमका, खानवा के बनाए खवाए? तू। हम चुम्मारे चल के हमारा खाना बनाओ, समझे कि ना? जब तक हमार मेहरारू लौट के आई ना। हमरो तो मेहरारू नैहरे गया है। साले, इहे तो है, ऐसन कर दस ना रहे ना, ता लौटबो ना करे, पिचाली। बतावा, भगवान आपन समय निकाल के मेहरारू केतना बड़ा सुंदर चेहरा देहेन, घरे काम करे बिना हुनर देहेन, और प्यारा प्यारा दिल देहेन। बस एक ही जुबान दे देहेन, यही से बोल बाल के मारे सब किए कराए पानी फेर देती सब जगह। कहो अखिलेश, अखिलेश। का बा? अरे तनिक बहरवा हो गया। ए तनी यहाँ ना वीडियो रिकॉर्डिंग करूँ तो। का बा भगत भाई? तोका एक बात बताइए रहे। एक किनारे चला। का बतावा? कहती तोरे रमेश कहत रहे न अबकी घर बंटवावे भी ना आधा आधा। अच्छा। फैन बंटवावे के बाद वहाँ पर्दी डाल दे बीच में। हाँ, ये डलवाऊ पर्दी उनका। और तो और, जौन चार चक्को बा स्कॉर्पियो ना, हाँ। वो कहत रहे न बंटवाओ बेच के ओकर। अब उन्हों को हम बेच के बंटवा देबे कहर के। चला भाई, उनका बोलावत है, हाँ? चला, चली तो। चला, ठीक है। कहो लल्लू। चलती भाई मैं। अरे रुका रहा यार। ललुआ। हमका देर होती है यार। अरे रुक जा, देर होती है यार। का करता बे, सुनते ना तय? आवत है यार, मेहरारू खाना खियाव दे सब। आऊ का कैसे तू कुछ ना कह सकता, बस ये कह सकत है बस तू। का हो बतावा, का चिल्लाता है तू? का कहत रहा, का होती घरे में का होती आधा बंटवा के पर्दी घेरवाउब? के कहत रहा? हैं? के कहत रहा? या बाटेन। हम कब कहत रहे यार? तू ना कहत रहे है? हम ना कहत रहे। के अबे पीछे कहत रहा है? कब? अबहीं? कहाँ हम कहत रहे यार? कहाँ बाटू हियाँ बताओ? सुनती है? झूठे जिन कहा करे, क्यों का? हम चलते ही अपन दुई बात समझा। अरे रुका रहा। एक लकवा खोला। जितना लाख हमारे लगाए देतू, उतना तो ओका तो सेफ्टी ना रखतू। ई का बा सुना? अच्छा, हम बताओ तो पर्दी डाल देती तो। ये डलाओ पर्दी उनका। और तो जौन चार चक्को बा स्कॉर्पियो ना, हाँ। वो कहत रहे ना, बंटवाओ बेच के। का भाई हो? हैं? कुछ ना। का भाई? पकड़ तो। ये सब तो करबे तू। ओए, हमको खुदे कहत रहे, हम ना कहत रहे छी। हैं? ये खुदे कहत रहे हमका। ये करबे हमरे दुनिया के बीच में तू? नहीं। तू गाँव क्या सारे चले तोहका तो वहीं हम अरे लेकिन सुनबे पहले। हाँ। आ तू का कहत रहे कि गोड़ हाथ तार समकिया दे, हम कैसे कह रहे हैं तू? हम कुछ ना कह रहे, समझे कि नहीं? कुछ ना कह रहे। हम कुछ ना कह रहे हैं। जवन करता है सब ये नहीं करता है तू दुनिया के बीच में मरे। ना। मतलब यह है कि ससुर के तोड़ के कर। भैया छोड़ दे। लगता है एकदम बांध के मारता ससुर के सही रहते। एक मिनट भैया, एक मिनट। रुक जा, हियाँ ना, घरे ना, ना पावे, हम तुम फंसे हुए। तो भैया जाए दे। तू यार, तू ये बताओ, हमरे दुई में तुम झगड़ा काहे लगावत है तू? देखा, वो दिन तू कहत रहा ना, इनका सोच करब। तो तू सोच करबे, इस तरह सोच करा जाता है? तू पूरा गांव जान लगा, झगड़ा लगावत है तू। ए साला, ऐसे झगड़ा लगाया, हाँ? झगड़ा लगो बेटा। तो का करी जान तो, देखत देखत दोनों भाई कमात कमात सब तो बड़वार हो जाता है गांव में। अरे तो जले सारे नहीं के आगे बढ़त आदमी, तो हम मेहनत करा, हैं? ये निकल दुआरे आज बजा, आज। हट, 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 ये तुरंत हट। एनहु दूसरे कहे में कान का लाग गए रहन, आ रहन, ई घर में किचाहिन करत। ये ना लाग रहे दूसरे कहे में। पहले कौआ खोलेगा तो कान हड़ावा कर, ऊ, मतलब कान खोल लेगा तो कौआ हड़ावा करा। तू तो ऐसे हमका बिगड़त रहे दूसरे कहे में। पता, पता है। वॉशिंग मशीन से कपड़ो पहिले तुहिन बहाव शुरू करे हा, हम सब का करत रहे? अरे अब कहे में आई रहे है। कहे में आई रहे है। दूसरा कहे में इस तरह लागा ना करना है, अपने घर बर्बाद होए। चला। जा खानवा खियाई ले, आ। चेहरा उरा देख ले बकायदे, आए? अरे अब तो जिन बोला। जा तू आराम कर ले, अब तू सो। जा, तही जना तोरे दुल्हन सुलह होई गे।